हइयो ना है ना, और हम कैसे टहरत है इधर उधर बस। चले, हमहू आज गुस्सा के निकरा है। हमार दुइ ठी भाई हैं, ओन हमहिन से खाना बनवइहैं, बर्तन चूल्हा सब करइहैं। आज हमहू निकरा है, हम तो चलत ही कतौ व्यवस्था कइ लेब। आज दूनो जने के पेटे जरे, जौन हमहिन से काम करावत हैं। अरे, कौन एक लड़की यार रोवत गया ये जंगलवा में आई के? अरे, रुका, का चल के देखी तो, ये यहाँ कहाँ से आया है? अरे, मैम, काहे रोवत या तू? अरे भैया, माए दुनिया में केहू बा नाही, हम अकेले भटकत हई इधर उधर। पेड़ फूल ही ना देखान तोका आगे? भैया देखात है, लेकिन का कहते, माँ दुनिया में केहू बा ना, हम इधर उधर भटकत हई, का लड़की हो गुनाह बाटे का? नाही, काहे गुनाह है? लड़की के सब केहू गंदी नजर से देखत है, हम जहाँ जाई थी। तो तोहार कहा मतलब का हुआ है? तोरे घरे केहू है वाय ना है? नाही, हमरे घरे केहू ना है ना। एक काम करा, हमहू तीनों भाई है रंडवे। अच्छा। उन्होंने हमसे बड़ा है, हमसे ज्यादा काम लेत हैं। तो? एक काम करा, चला रोटी पानी की व्यवस्था हुई है हमरो। चला हमरे घरे चली चला। चल तो लेबे, लेकिन हमरो कुछ शर्त है। तोहरो हम शर्त ये सुने चाहित, हमका सुनावा। अगर मान ले हम तोरे साथे चली चली तोरे घरे, तोरे घरे वाले हमका भगा देन तो हम कहाँ जाबे? हमरे घरे केहू हइये ना, हमार तीन ठी भाई यहाँ, उहे तोहका बताए है। हाँ तो नहीं, तोरे भैया हरे ना रहे दिहे तो? सब रहे दिहे, अगर हमसे नाराजगी होए तो उनके लगे जाओ, उनसे नाराजगी होए तो उनके लगे जाओ। ये मेरे तीन भाई है, और केउ दिया बाती है जे ना घरे में। तो कल को हमका कतो भगाओगा तो ना देबे तू? हम तो ऊपर मुड़ी के देखत ही, हमार आत्मा ना कहत कि कबो भगाई दे तोका। चला ठीक है। और कितना कमात उमात है? भैया हरन कमात हन, उन्हीं सबे से छुआई थी और उन्हीं से खर्चा चलावत है अबे। आ तू ना कमाते? अबे नाही, सामान मंगावत हन, 100 के रात 500 बताई थी। अच्छा। और वो सबे कुछ करबे नहीं करते, जानते नहीं है। अब कमाए वाले मनई कहाँ काम करिए? हाँ, तो सही। हम पैसा बढ़ा के निकाल लेबो का, तू दिक्कत छोड़ा। तेल मंगाइए 1 किलो, लाओ 3 पाव। अच्छा। सब्जी मंगाइए 2 किलो, तो लाओ 1.5 किलो। चला ठीक है। वही दोनों जने खर्चा चले। हाँ। और जब रोटिया पनिया उनका देबू बनाए के, तो उनहू जौन है तोका खर्चा पानी तू दे लगे है, जौन लागे। हाँ। नहीं का रोज ऐसे ऐसे पोइहै हुआ। हाँ, सही कहा था। अब हम कह देब कि भैया हम बर्तन चूल्हा तो है, अब कहे ना पाओ, हमका खाना देहा चाहे ना, या वाला क्या ये नहीं पकवावा खियावा, हमहू खाई तू खा। चला फिर ठीक है, हम चले बिना तैयार है, ठीक है? हाँ, थोड़ा बमकिहै जरूर, इतना ध्यान दे रहो। हाँ, बमकिहै तो हम तही दब जाब उनसे, ठीक है? तू दब जाओ, थोड़ा हमहू दब जा। ठीक है। और उनहू सबे खुल के ना कह पाएंगे। हाँ। अंदरवा से जियरा से कहिए कि चला भले करे से ले आए, रोटी पानी व्यवस्था होई है। हाँ, हाँ, सही कहा था। समझत गया ना? अब वही हम सुबेरे निकरा है। हाँ। अब दोनों जने, एक जने बर्तन माजत होइहैं और एक जने ऐसे ऐसे रोटी बेलत होइहैं। अबे उनके तोरे भैया के शादी नहीं भवा का? नहीं, क्यों नहीं ना? जब माई नहीं, बाबुए नहीं ना, तो क्या करे? अच्छा। तीन भाई है ये। तो कमात हन तो दोनों जने कई ले का? कमात हन, लेकिन सोचत है कि छोटकवा है ये है, रोटी पानी टाइम से मिलिन जाता है। अच्छा, यही बिना ना करता है। यही बिना ना करता है। और हमहू जौन है अपन खर्चा पर्चा मार देई थी, हम सामान उमान जाइत लावत, एक का तीन बताई थी। चला फिर ठीक है, चली जाए, चला। चला। जा खाना बनाओ। तू ही बनाए लेता का? अबे कल तो हम बनाए रहे हैं। कल बनाए रहे तो आजो बनाई ले। आज तू बनवाता है पारी है। आज हमारे पारी ना, आज छोटकउआ पारी रहनु, पता ना कहाँ चला गवा है। छोटकउआ ना आया, तुहन बनाए ला। जा बनावा और चल के पेट पूजा करी जाए, ओकरे बाद फिर दूसर काम देखा जाए। हमरे ज्यादा भूख लगी है, हम ना बनाए पाओ। वो तो रहा नहीं, तू बनावत रहा, ओका भगा दी ना, पता ना कहाँ। देखा, सुबेरे उठ के बर्तन हम माजे ही, खाना तू बनाओ। अरे बर्तन माज दी ना, खानो बनाए दे ना, छोटकउआ आए तो उसे फिर मजवाए दे। अब वहीं कुछ होमा नून तेल ज्यादा हो जाए, तो बाद में खाबो न करे, वो गोरुक डाला जाए, जा बनवा। अरे जा बनाए दे आज। जब कहे शादी बियाह कैला, शादी बियाह ना करे के। अरे शादी बियाह छोटकउआ है, बनाए खाना होना। कब तक बनाए छोटकउआ? बनाए दे। भैया। आ गया का हो? खाना वाना कुछ बना है? नहीं यार, जा बना देता है। जा बनाए आओ। अरे हमार आरती करबू का तू? भैया नमस्ते। अरे, अरे। के हो तू? के आई यार? भैया हो, रोटी की व्यवस्था ना रही ना। हाँ। तो हम कहे रोटी की व्यवस्था कराई दी, मने हम पकावत पकावत थक गए। अच्छा यार, तू बहुत बढ़िया काम करा। अच्छा, हमरे खातिर ले आया। हाँ। एमूर आवा, एमूर आवा। हमरे खातिर ले आया। अब खट्टा करिए। तू कौन है? कहाँ हमसे ऐसे जा, इनके लिया के। कहाँ? अरे घर दुआर दिखाई दी। हाँ, लिया जा, लिया जा। क्या बड़ा हम आई, इनके बिना तू लाए दे यार। अरे भैया, ना समझता है, जब ये नहीं लालची है, का करी? अरे यार, पहले हमरे बिना लालची है, पहले इनके बिना लाए दे। बहुत अच्छी मेहरारू लाया यार हमरे खातिर। आवा, आवा, अरे! इधर आवा। अरे। इस तरह का करता है भैया? अरे कलैया बहुत कोमल यार। अरे हम अपने बरे ले आई, तोहरे बरे नहीं। अरे यार, तू जने पड़ा है, तू अपने बिना में बियाह कइले है। का करी, जब रोटी पानी हमसे करवाउबे ऐसे ऐसे, तो हम का करी, अपन व्यवस्था कर ली। अरे यार। अरे यार, देखा त हमसे कुंवार बैठा, गौना देस वाले का कहिए जानता? भैया कमाए कमाए ले आवा, हम कैसे चुप रहा यार, जौन चार घर नेवता हुआ तो वो कटवाई देवे लगता है हमार तो। तो तू सोचत है हमार बियाह होए ना होए ना? नेवता तो नेवता कटे, अब दोनों अब छोट बियाह, अगर छोट भाई सदियों ना होए। कैले तो हमार दो जने कहाँ बियाह होए? बियाह कहाँ होए? एक काम करा, तू दूसर लहाई लेवा, एक आवा जा, आवा। रुका, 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 इस तरह नहीं। देखा, तोका बताए रहे हुई से ना कि भैया हमरे बिगड़ गई है ना? हाँ। बिगड़ गया, हाँ, हमका अपने हिसाब से डील करे दे। ठीक है, करा। भैया। हाँ, बोला। देखा, एक दिन हम, एक दिन आप, एक दिन हो। ए, देखा, हम लड़की है, कौनो सामान है कि एक दिन उनके साथे, एक दिन उनके साथे रहबा, ठीक है? ना कि हम तोका कहते ही ना, हम जाए कूद जाऊ, खनवा खाइए। सही, सही। कपड़वे धोबू। सही कहा थे, सब लड़की की इज्जत ना करते, ठीक है? देखा, इस तरह बिगड़ा ना, हमरे बड़के भैया भाई हमका मारे लगे हैं, क्यों बचाए ना? भाई ऐसे बोलती हैं, आजकल के दिन आवे वाले टाइम में तो ये तो बहुत चकमक दीदक लगा दिया हमका। देखा, इतना चकचका जिन, ठंडे दिमाग से हमका डील करे दे तो। हाँ तो करा, ठीक से करा, अरे लेकिन यार, गला तो को मरबो करे अंदर वाला जाए के। कैसा बारे यहाँ? कहा थे, ई लौंडत नादानी के के। हाँ, गौना मालक लागत है, इज्जतिया माटी में मिलाए थे। लड़किया लड़काई के के जाए तो कौनो बात ना, का कीन जाए। का करे पे, आप जानता रोटी पानी की दिक्कत है ये यार। रख ली। अब रख ला, नहीं तो ई मान ला, एक मूड खराब हो जाए, खाना जो बनावत रहा, खानो न बनाए, अपने सबका बनावे के पड़े। बर्तनो न धोए। ना धोए। अब हाँ, कम से कम मेहररुआ है, कम से कम कमौत करबे के। कमौत करबे के रे, ओकरे बाद यह दिक्कत यह है कि शादी बियाह कैसे होए। एक काम करे, अब गौना में जिन बताए कि शादी बियाह इनसे मतलब भगा के लेके आए। हाँ। बताए तो तो रिश्तेदारी से आया। ठीक है। ठीक है, यही बताए था, बाकी रख ला, जब अपन सबका बियाह होई जे, इहो करवा देवो जे। चला ठीक है। सुना। हाँ। जो नादानी करा ठीक है, मगर हमार बात सुना। गल एक जा प्रतापगढ़, घंटाघर चौक। हाँ, हाँ, हुआ लिए चला जा। पंजाबी मार्केट चला जाए। हाँ। हुआ दुकान ही जान दे, इनके खातिर पैंट और टी शर्ट खरीद दे और सूट सलवार खरीद दे, लहंगी कुर्ती, मतलब कि इनका ऐसा लागे ना कुंवार यहाँ शादी बियाह ना बा, साड़ी ओड़ी कई ना पहनी है, ठीक है? सुनत है ना? हाँ, सुनत ही। पता ना चले गांव देश में कि इनका शादी हुई है, तू भगा के लाया है इनका। समझती है ना? समझाए था। और सुना, हाँ। जब तक हमारे से शादी ना होए दोनों जने के, तू इनके लगे ना सोब्या, हमरे से लगे सोब्या। ये आए यहाँ खाना पीना, बर्तन, चूल्हा बर्तन सब कुछ करें। ठीक है भैया, हम सब चीज पे तैयार है। ठीक है ना? कम से कम पेटवा भरे के मिले। बस, बस, ठीक है। बाकी इनके लगे अगर लुट गया ना तू, जान ले फिर। नहीं भैया, नहीं। ठीक है? देखा, तोका समझे पड़े। शादी ब्याह करवाए देबे जब माँ से होई है तो। कब करवाउबे भैया, हम इतना दिन न रह पउबे, ठीक है ना? अरे, जब तक हमार सबका ना होती है, तब तक सबर रखा ना, होई जे तो है। कब तक के करवाउबे इनके से बियाहवा? 2 महीना रुकी रहा, सामान उमान ऐसे मंगाई है, ऐसे पैसा जोगवत, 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 ओकरे बाद एक दिन कह दे, "भैया, इतना पैसा इकट्ठा हो गया, दोनों जने कह लिए बियाह।" हम तो कहते लड़की भगाए ले आवे दोनों जने। तो सेट कर ढूंढ ना, उसे अलग भाग गया, का दिक्कत है? चला ठीक है। बताओ जी ना बे। हाँ। जाना भैया? हाँ, बोला। जा तई इनका सुटो उटो देवाई दे। जा देवाई दे। कहा तई? पैसवा जौन धरे है पेटिया में, कुछ ले ले। एक काम करा, ले ले, मगर ज्यादा ना ले, ठीक बा? अरे, वह दुइये चीज तो खरीदे क्या है? ठीक है, ले ले आ 400-500। और एक आखी बर्तनवा माजे वाला खपिचिया लेते आओ। ठीक है। अब आज से हमारे तो है बर्तन माजे, खाना बनावे फुर्सत। वॉशिंग मशीन लाई ले ना। Washing machine? धोई दे वही में। पूछा धोई ले थे। सब पैसा उड़ाई दे अब तू, आई की बाटिन तो। अरे नहीं, वो समझत ना है। अब हमका तोका बर्तन नहीं माजे क्या, खाना नहीं बनावे क्या? कई आदमी है ये यार, तीन आदमी का है, इतना तन हाथन से कर रही। और का, कौन जरूरत गया मशीन उशीन खरीदे क्या? देखा, हाथे से धोए पड़े कपड़ा हमरे किए। हम आपन धोए पाउब बस हाथे से। सबका धोए पड़े ना, हमारी है पीटी, हम जानित नहीं। बड़वार। मेरे लेके आया, फिर हमका मारे पीटे भी नहीं है। एक ही बात ना मेरे, वो लड़के सौबे। हाँ, तो हम इहो ना कह रहे कि सब जने कपड़ा धोबे हम, ठीक है, हाथे लाए अपने। हम तोहका एक, दुई, तीन बताए रहे, अगर ज्यादा बोलबू तो मरिहे पिटिहे, हम जानित ना है। तो केथा बिना लिया के आया हमका तू हियाँ? हियाँ काम करे बरे लिया के आई, तोर चेहरा देखे बरे ना है। का नौकरानी बना के रखे है का? नौकरानी ना, उनहू बड़वार भैया हैं, पैसा कमाए के लायक देत हैं। चला ठीक है, कई लेबे फिर। जा, जौन कुछ खरीदे के हो खरीद ला, पैसा के जरूरत पड़े बताए द्या, ठीक है? और खाना पीना बनावे इनका आवत है? पूछ ले। का का बनावे आवत तोका? सब चीज बनाइ ली थी भैया। सब आज का चीज? बनउबू फिर? और जौन कहा तौन बनाइ देबे। चला ठीक है, जाता हो पनीर ले ला, ठीक है? ठीक। कुछ बनावे आवत है कि ना अच्छे से तोका? खाना वाना सब बनाइ ली थी। बनाई ले तू? हाँ। चला ठीक है, जब बनाइए तब पता चले। एक आज ट्रेनिंग ले। खाना आज तक मुँह आज खाना काहे ना बना पाए भैया? बात सही कहा था। चली फिर जाई। हाँ, लिया के जा। जब ये वही है ना? हाँ, वहीं रखे है, जा ले आ। जात ही बड़के भैया। ठीक है, जा।